ए भैया। का हो? बदलापुर चलबा? हाँ यार, बदलापुर चलब, बैठे। कितना पैसा लेबा? 20 रुपये। अरे यार, 20 रुपये का लेता, 10 रुपये देब हम। 20 रुपये है यार। 20 रुपये ना। महंगाई ना जानता है तू। अरे यार, अबे हम आए रहे तब की दाई का ना 10 रुपये में भाई। कै महीने भा तो का है? अरे लगभग 6 महीना होई, बम्बई से जब आए रहे 10 रुपये का नाम रहा। 6 महीने होई? हाँ। डीजल पेट्रोल इतना बढ़त बाटे। हाँ। तोका ना पता बा? हम तोका बताई, न तोहार न हमार। हाँ। 15 रुपये ले ले यार। 20 रुपये के नीचे न जावे। भाई, 15 रुपये ले ले यार। सवेरे सवेरे बोहने जिन खराब। अरे भाई, ये सवेरे सवेरे ना और भी ग्राहक रेडी हो जाए, 15 रुपये ले ले। ना, 20 रुपये से नीचे। 15 रुपये ले ले भाई। ना, ना। अच्छा, 18 रुपये। हट गए तू अब। अरे, दिमाग खराब चल, ले ले। 20 रुपये ले, हमार सवारी यार बिगड़ गया था सवेरे सवेरे। हाँ, बदलापुर। अरे यार, और कौनो तकलीफ नहीं है। अच्छा, चला ठीक बा, 20 रुपये दे देबन। हाँ, 20। ठीक बा? रुपये दे दे, तो निकाली जूता। अरे यार, फिर जूतन के? अरे, चली, निकाली जूता। सही से बोला, बिना अरे यार भैया, वो पूछे थे निकाली जूता। का कहे? अरे यार भैया, मतलब कहा थे ना कि जुतवा हमार भीज गया, निकाली जूता लेके तो आप हमको ये गंदा हो जाए। अरे यार, बैठे यार, हम इतना यार, हम सोची कुछ और सोचत रहे। बैठे, बैठे, निकाल, बैठे। चला, बैठे। हाँ, बैठे, बैठे। हाँ, बैठे थे भैया। चला। अरे, अरे यार, और सवारी दिखाता ही नहीं चौराहा पे। जा यार, महंगाई जमाना आ गया, जाना। चला, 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 निकल, चला। देखी क्या सवारी आवत का। हम बोलाई दी का? ए, बदलापुर, बदलापुर, बदलापुर। चला जा, का बुलाऊआ? अच्छा, चला, उधर से ट्रेन आई हो, बैठा लिए सवारी। चला, ठीक। चला, चला। चलिए, स्टार्ट करें। हाँ, चला। कहो। का हो? ई तोहार टेम्पुआ कैसे हिलत बहुत बा? यार, रास्ता बहुत खराब जानता है, ये तो लोकल में दिक्कत होत है। अरे तो राजू, का नाम है, इतना दिक्कत करत समस्या हो जाए ना। कौन समस्या हो जाए यार? जानता है, खाली हाईवे बनत, गाँव को रास्ता एक्को नाई बनत भाई। अरे जानता है, बम्बई में हम टेम्पुए चलाई थे। का कुछ चलाऊबा टेम्पू भाई? अब भर भर निकल रची और तेज भगावा। अरे यार, वहाँ जानता चक्का के ग्रीसिंग मांगत है। अरे तोहार जैसे तू आटा वैसे तोहार टेम्पुए हुआ। का पैसा कौड़ी मिलत ना यार, जानता है, ई सवारी अउते नहीं है, बारिश होत बा 4-5 दिन से एकदम गड़बड़ा गया मैं तो। अच्छा बतला जी, चलावा यार, तू तो खान खा गया जब से आए हो यार। अरे का खान खाई गया, हम बम्बई में रहत रहे ना भाई साहब, भर भर टेम्पू निकाल अपने हम पहुँचाई दे होई। तब जा तू एक काम करा, जा तब तू जाना।